अरे या मटकी, अरे मटकी रे, अरे चलू रे, अलुइया खोदवाइ ले सरत देसियावा। अब देख लियो, अब अम्मा देखो कौनो हमरही नाव लिखा रहत है, तना जनी हो, चलो दादा खोदो बीनो। मने अबही दौरी दौरी हमहू और ललकनी दोनों मिली गएन है, पूरा लाही उखाड़ा गा हाली हाली। जूड़ा जूड़ी कुल हमार भीज गए रहा, बार खोल के झुरवाइत है। देखियो सब है, एक सांस में मोटकी केतना बोली, जान परत है भीज गए तो गली गए। अरे अम्मा, सारा गलती दयो बाबा का, मने कौन जरूरी है, सैतिया का बरसे लागे? जब जरूरी रहा तब नाय बरसे रहे। हाँ, एक ओर से कुल तो बिलवावत है, खेते महिया मेथी काटे के परा है, रामदाना काटे के परा है, का बोला धनिया झुरान जात रहा, चटका रहा पूरा, उहो भीज के फूल गए, हाथे एको चीज ना, ये अम्मा बड़ा घाटा होई गए। अरे हमारा दादा, हम का करी रे बपई, वैसे सोच सोच मरी था। धनियाओ काटे के रहा, तोनन से पाँच रोज पहिले कहत रहन, "काट ले रे, काट लियो," तोरे तैयार नाई भयू, आज धनियाओ भीज के फूली गा कुल। ये तू दयू बाबा के का तो उल्टा पलटा बरसो। चलो दादा, जौन पुरवे तौन कराइ ली, नाहीं है कहबू कि मने दयू घेरे आवत हो, हर दयू आगे बरसत है, लोग आगे बरसत ही। हाँ तो चलो लपक लपक कराइ लो, देसियवा अलुइया इतना बढ़िया रहा, देखो सरी जाई कुल वही मा, चारे छुरी, चारे मूढ़ी खोदा है। ये देखने, ये ललकी बोलाइ ले। का बोलाइ ले, ओन्ने नहीं देखात है कि बिलात है कुल। चलो भौजी, चलो, देर ना करो। वैसे बिलात है कुल ददई, बहुत चीज खेते सिवाने में परा रहा, कौन जरूरी रहा बरसे, कब किसान काव काव करे, कहाँ कहाँ मरी जाए, जाति के रामधनो उखाड़े लायक रहा। अरे ये मेथिया, अरे मेथिया, ऐसो बड़ा बढ़िया मेथी भय रहा, वो फूल के गच्चड़ होई गए। जब बरसा ना तो हमरा ही खानदाने घाटा हुआ था। चलो दादा, देखा तू कर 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 बरसात घेरे आवत है। आओ, आओ, लपक आओ ई। मने दादा, यतनी मोट होई का खेते में तोहरे लोग से पहिले पहुँच गन। दुब्बर दुब्बर ही सब जनी, तनी दशा है। जैसे जान पड़ा था जाता बान्हा है गोड़वा में। टिंगुरे टिंगुरे आवत ही। हे मेघवा कूदे कोनवा कोनवा घर सिवनवा होई गए ना। हे जीजी, ऐसन कह दिया है दयू बाबा, जान पड़ा था जैसे सावन का झड़ी। हे पछुआ हो आई गई हो अलुइया खोदवावे। अरे हमारे जीजी बूढ़ा करकच करे रही, कहीं तुहू जा, हम कहन दादा चली जाइत है। हाँ, बूढ़ा करकच करे तब चेतबू नहीं, बस नहीं चेत सकत हिउ। हाँ, हाँ, ई बात तो दतुला बहिनी सही कही। मने दादा बूढ़े होसवा में तब काम होई। हे भौजी लोग, अरे दादुर मोर पपीहा बोल हल रे खेत में धनवा। ये कई दिन के बरसे भौजी लाग जैसे सावन के महीनवा घर सिवनवा होई गना। हे मेघवा कूदई कोनवा कोनवा घर सिवनवा होई गना। या मोरी मैया, अरे आज दतुला ननदिया बड़ी खुश लागत ही। का हो गोलकी भौजी, नजर आओ ना, बड़ी गोल मटोल लागत ही। ऐसे करिए रंग मा रंगे रहा करो बरवा, तो कोनो बगद है। हे बहिनी, केतना रंगे रहा करी हो, 20 रुपया, 25 रुपया दादा वहुम लागत है। यही मारा कहिला जौने रंग कहा वही रंग का रहा है, अपन भुर रहा है हमार। उ तो उहे ललकी कहिस कि ए जीजी लगाइ ले कुछ दिन करिए रहा है दियो, अब कुछ दिन का 10-15 दिन बाद छूट के फिर भुर रहा हो जाल करत है। कुल भौजी लोग बैठ गई तो हमहू बैठ गए। सैया हमरे काहिल होई गए, दल दल भइल छजनवा। माघा नक्षत्र जैसे घियरी क बरस चुआ सारा मकानवा, पानी भरी गए हर भवनवा, घर सिवनवा होई गना। एक दिन के बरसे लाग जैसे सवनवा आई गना, ए जैसे सवनवा आई गना। आय? का बहिनी अलापत हिउ? का करी भौजी, मने एक जनम पा हई। हाँ, तनिक मन मनसाइन कइ लेहन, एक दिन के बरसे एकदम जान परत है जैसे सावन की घटा, घटा सावन की घटा, घटा सावन की हटा। कैसे भौजी, फिल्मिया गाना ऐसे कुछ हुआ है ना? ऐसा है, हे हमरे सपनों के तू राजा। हे जीजी, हमरे बढ़िया मुहा कैले सब है जे जनाई करे हियो। हाँ, हाँ, सुना दखिनैया, सुना। फिल्मिया सुना रे। दखिना भौजी का आवत है? तब मने हमरे लोग गाय ली थे फिल्मिया, नहीं जीजी? और का? गाओ हो, हे दखिना। हे हमरे सपनों के तू राजा, हे हमरे दिल के तू राजकुमार, हम तोहरी दुल्हनिया बनब रे, हे हमें आवे लागल तोहरे प्यार, हम तो तोहरे चक्कर में पारब नाही, नल नल लरिया ललारब नाही, साला धोती भी होगा फटा। क्या? है? घटा सावन की घटा, हाँ, छटा सावन। जीजी, ऐसा कुछ है? यही नाते कहे रहन चली रही फिल्मी गावे, बड़ी गवैया ही। तो का अब कोशिश करने वालों की हारा नहीं होती, नहीं जीजी? कम से कम गावे कोशिश तो करिस। तब और का, अब रेडियो वेडियो ना सुने बदा हुअत, तो कहाँ से अतना जाना जाए? तब्बो बहुत जाना जात है। हे दयू बाबा, आज तनी खुलि जायो दादा, घाम होइ जाए दिहो, साया नाई झुरान है देर वजह से। जतरे के, भगवान से का करे साया वाया कहे लागिउ, लाजो नाई लागत, जा भौजी। ये दादा, जैसे जान परत है कि नाई जानत है कि साया ब्लाउज पहनी था कि नाई। तनिक कह दियो घाम साम झुरा जाए आज। हे जीजी, अरे बाऊ चलो हो, कै जनी खोदो कै जनी बीनो। अब वह चाहती हो आए जइहें कौनो ओर से। किए? जा बड़की भौजी, का कहती किए? अरे अम्मा और के, अम्मा कहती। अरे तो हंसिया वसिया लाहियो, पहले झंगटवा काट लेती, गैया भैंसिया खा लेती, तब ओकरे बाद में केहू खोदो केहू बीनो। ए हाँ भौजी, अरे दादा भुलाए गन, चलते क अम्मा कहे रही कि हंसिया लइ जाओ, पहले ऊपर का हरियरा काट लियो भैंसी कत्ती, तब आपन खोदिहें उखरिहें, का बताई। तो का बतैबू का, जा दौड़ के लइ आओ। अच्छा जाब, लेकिन एक ठो पहले फिल्मिया दखिनहा भौजी से सुन ली, बहुत मन कहता भौजी। तो सुनो दादा, यहीं बैठी रहो, अब फिर कौनो ओर से घेर घार के बुनियाए लगिहैं, नरक होइ जाई, जनते ही हो। आज भीज भीज उखारा बीना जाई, चाहे जौन हुए, लेकिन आज पूरा खेत खाली कर दिया जाई ना भौजी, तू चिंता ना कर, इतना जनी है ये बखूब मौज आई। सुनाई दे रे दखिनहिया, आज तय उभा है, फिल्मी सुनिहा। हाँ, कि तो एक ओर मजा लेत ही, गाइन पाइत है, एक ओर सुनहु चाहत ही, कामचोर ही जिज्जी, बस टाइम पास करत ही, कह दो हाली लावा हंसिया। वह तो हमहू डरात है, बा कौनो ओर से फिर घेर घार बुनियाए लगिहैं। तो कहित ना है भौजी लोग, का बड़ी कमियाड़ा को भई हूँ, हैं? कहित ना है कि आज भीज भीज करब, लेकिन करब। सही हो दखिनहा, एक ठो और गौती कौनो फिल्मी, फिल्मिया सही हमारो मना कहत है सुने। आ दादा दखिनहा घंटा भर सोचिहा, हम ही सुन लियो, कौनो नहीं भर एक ठो फिल्मी गावे जाना थी, हम नहीं जानी था। ए मोरी मैया, तो सुनाए ना देती, के रुआ क्या है? अब तनिक ना फिल्मिया को इतना आदत है तो सोचे के परत है। इना कि टप से ती ऊपर धरा के हंसा गाय दी। गाय दे ललकी, तब तक तहीं गाय दे, तब तक दखिनहिया हंसा आया अपन। हाँ, जान परत है कि हमरे ना आवत। सुनाओ। दखिनहा भौजी, तू अपन सोचे रहो, तब तक ललका भौजी गाय दे। हे आज मौसम, हे आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। रहे दे जिज्जी, नाई गाय पाइबी गनवा, कानी काहे गाइला तो हम अपने बप्पा का हुआँ सोई जाला। ई कुल गनवा बहुत नीक गावत रहे। जिज्जी करे जब पाथर धई कही, ऐसे कुल हंसे बोले वाला काम करी थे, लेकिन जिज्जी होशिया हो जाला जहिया तहिया ऐसे करे जब फाट जाल करत है। रहे दे ना गा, अच्छा, रहे दे ललकी। क्या बहिनी लइया हंसिया हो? ललका भौजी अपने बप्पा खोसाई गई। का करे, अब कोनो और ऐसन गाना गावत तो नाई, हंसाती चक्के में हंसाई गए बेचारी। हंसाई गन कहो गाय दी। गाय दे, वह तो चाहित है। कवन हंसानी हो? हे बाबूजी जरा धीरे चलाऊ, बिजली खड़ी यहाँ बिजली खड़ी, हरिया नहनों में चिनगारियाँ, 16 बदन फूलों की झड़ी। हे गिरी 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 गिरी, किस पर गिरी, किस पर गिरी, उस पर गिरी, इस पर गिरी। हे बाबूजी जरा धीरे चलाऊ, बिजली खड़ी यहाँ बिजली खड़ी। हे जीजी, कहूँ ऊ ना कड़क जा बिजुलिया, जौन मनइयन के ऊपरा गिर पराला चिर्रिया बोला। आ जाओ दादा, तू तो और डरवाई देथू, सिवाने में काम ना कर पाओ। अरे जीजी, ही गनवा सोसाइगन तू तो और। ए बाबू, हम हंसिया हंसिया कुछ नहीं आना जाबा, हाँ, ना हमरे कहूँ राय में चिर्री उर्री गिर परी हुआ बिजली उजली जौन भौजी डरवाई दी, कतई नहीं जा सकी तब। हम जाई तो वैसे ही हल्का हल्का ही फरुआ लेके छपक लिए बाहर रवा ऊपरा से, ओकरे बाद केहू खोदो केहू बीनो। उ तो हम्मा पहिलवे पता रहा तू नाई जाबू। हाँ, खाली मनोरंजन करत रही यहीं बैठ के। हे जीजी, दतुला बहिनी के झांसा में ना आओ ना, अब बूढ़ा आई हमरा ही लोग का बोलिए, चलो कामे में लागो। और का, उ तो हम पहिलवे कहत रहन। हाँ दादा, चलो।